एक चीज याद रखियो, भाई तो बड़ा मुर्गबदहा आदमी। बिल्कुल लटाएंगे। अपने बताए उत्तर उपाय, हम ना बताए, हम बताए तो हम मारा थोड़ी जाबे। देखो, बहुत प्रोफेशनल में बोलो, लागे बहुत पहले भाई डरा रहे हो, हम पटक मार दे, या तो हाथ मार दे ना। 44 दिन उल्टी करियो, 45वें दिन तो निपटी नहीं हो। एक दिन जो है हरदी दूध पियो तो 3 दिन के होश है ना, होश है ना आई। मोटू आदमी है, जब देखो तभी मरते रहा थे, जेका देखो तो आज तक कोई ना छोड़ी सी, बहुत मरकहा आदमी है। आप ही बताओ साहब, हम बतइबे ना, हम बहुत दूर रही थे। सुनो, इज्जत से चलो और सुनो, और टाइट रहो, ऐसे आँख लाल लाल रखो। 3 से दिहाड़ी कैसे टाइट रहे, चलो। अरे वहाँ बाघे मुँह मारे, कोनो मेरे दाँत बगलिया तब निकल आए हैं। जौन मेरे भैया डंडा ऐसे उठाए और नचावत रहे, यूं, यूं, यूं। जाने पता अब्बे मारी। मिला एक ऊपर सा। अरे यार, वो मोटकवा अतरा मोट है कि तो तू जान लो कोनो मेरा हमार जान बचा है। अरे यार, जैसे गयन और तू तो भाग गया, साहेब जानो बरंडा होइए। वो भैया, ऐसे हम खड़ा रही, ऐसे मुँह बनाए, ऐसे। अब कौनो में खड़ा का रहन, वहाँ तो करकरान रहन। नौकरी भैया हम कालीन छोड़ के भैया हम पूरे गाँव मार ना सही पे। जहाँ जाओ तहाँ लाइट में जे जाओ ते उरियान का जान पड़ता है, जैसे हम कर्जा माँगे गए हैं, अपने रुपया माँगो लाइट के, अपने जानो कर्जा। बाप रे, यार, वका मत दिहवा देख डर लागत रहा, बाप। ऐसे बस करो साहब, बस करो, पूरा बीपी प्रेशर हाई होइगा, इतना के बताए, बताए कर। हाई होइगा भैया, बताओ, कौनो मेर जान बचाए। कौनो मेर के हम भाग के आए, तो नहीं अरे, साहब। पूछो लोग, मुँहा देखते हो यार। ऐसे, ऐसे क्या रहा है ऐसे? बस करो साहब, बस तुमने खाओ, ताड़का बन गयो पूरा, तो जान अरे, ताड़का कौनो मेर जान ले। चलो साहब, देख रहे क्या गवा गा है, ये सब पनौती लाग गा दुनिया, दुनिया भर। अब इनके यहाँ चलो, इनके घर के लाइट काट लीजिए, सबसे बढ़िया दिन है, झगड़े खत्म। हो ले पहले अरे देखो, चाहे देखो, लेकिन लाइट कटे तुरंत भाने से चलो। फायदा एको रुपया नहीं भवा है और दो, दो अरे, सब सादा ही बड़ा है बन्ना। अरे, अतना लिखा है। इनका नाम है माधव प्रसाद मिश्र, माधव प्रसाद। माधव, घर आओ। माधव, घर आओ, क्यों नहीं? आ जा भैया। भाई, चच्चा हो ना? अरे, माधव। प्रेम से खाया था ना। रुको यार। पल्लव ही बन गया है यार। ए माधव, बजाओ रे पल्लव, बजाओ, सोफा बजाओ। कौन है गोहर? माधव का बजाओ। ए, क्या हो? अरे यार, ये बगल भाई, जब हम ना देखी तो तू ना देखा तो। मैंने बिलगास रहा है का? सुनो, लाइट चेक करे आए, बिजली, बिजली। हाँ, तू लाइट चेक करे, 2 दिन हमें अभी का करे, बत्ती लगवाए भाई, जो ना, तू आ लाइट चेक करे। अरे, पूरा वायरिंग करवा लो, 2 दिन हुआ। बैठो पहले शराफत से यार, जो है। पहले ये पकड़ो तो। अरे यार, देखो तार वार सुनो, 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 सुनो। ई बताओ, बताओ भाई, लाइट कै रोज हुआ लगाए? ईमानदारी बताओ। लाइट हमें भी 2 दिन लगवाए भाई, ईमानदारी से यार, पूरा पुरान करेगा, 2 दिन लगवाए, छोड़ो। का पुरान में? 2 मिनट गुस्सा चलाओ तो, 2 मिनट। लेके काटो, लेके काटो। काटे में आए है यार। लाइटें काटे बस, बस होता भाई, 2 दिन का दूंगा। ए, सुनो। अरे, ये साहब कहाँ से आए हो? सुनो, सुनो। ए, आओ, आओ, यहाँ, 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 यहाँ। सुनो। बताओ साहब, क्या करें, बताओ। 6 यूनिट इनके है। हाँ। और 6 यूनिट में यहाँ, कई 1 यूनिट 6 रुपया तो होता है। 6 दूनी 12, 6 तीन 18 और दूना पढ़े 36। ना हम पढ़े हुए तो बताए नहीं, तनी तार ताके घूम। सुनो, सुनो, 36। हाँ। तो यार, 36 रुपया तो पेट्रोल भरे ना आई। और जो नाश्ता करा बजे मुँह पे तावा। ये है बात। ये और उनके हैं का भाव, जेकरे हैं केबलिया काटे लावा, कई रुपया उनके बात? 10,000 रहा उनके सीधे। 10,000? और उनके बगलिया वाले के? 25,000। 25? हाँ, 25, 10, 35। 10, 35। हाँ। 35, रुक जाओ, जोड़ लिया। बैठ, नहीं खुल जाएगा। 25, 35, 35,000, 35 में फिर 25 रुपया, 35,025 रुपया। ठीक है, सुनो, सुनो बात। इनसे बताओ कि तोहार 35,025 रुपया हो जाए। पूरा बिल उल बता दो, ठीक? चलो आओ, चलो। सुनो, सुनो, सुनो। एक चीज याद रखो, भाई तो बड़ा मुर्गबदहा आदमी। मारे तो बिल्कुल लटाएंगे। अपने बताए उत्तर उपाय, हम ना बताए, हम बताए तो हम मारा थोड़ी जाबे। देखो, बहुत प्रोफेशनल में है, बोलो। लागे बहुत पहले भाई डरा रहे हो, हम पटे मार दे, या तो हाथ मार दे ना। 44 दिन उल्टी करियो, 45वें दिन तो निपटी नहीं हो। एक दिन जो है हरदी दूध पियो तो 3 दिन के होश है ना, होश है ना आई। मोटू आदमी है, जब देखो तभी मरते रहा थे, जेका देखो तो आज तक कोई ना छोड़ी सी, बहुत मरकहा आदमी है। आप ही बताओ साहब, हम बतइबे ना, हम बहुत दूर रही थे। सुनो, इज्जत से चलो और सुनो, और टाइट रहो, ऐसे आँख लाल लाल रखो। 3 से दिहाड़ी कैसे टाइट रहे, चलो साहब। सुनो, मारो। क्या ना कर गया? कानून ला रहे साहब। का नाम है भैया? हाँ, कानून ला रहे। ये यार, पेन होइगा ससुरे जाए। नौकरिया तू के दे दिन रहा। बताई थे भैया, पेन होइगा जाए करते बाबा, भौजी में लहंगा आएगा, जहाँ देखो तहाँ लटकेगा। बैठो, बैठो। हाँ, काने में ये देखे, हेरत तो जोरे कुतरी कहाँ है, बैठो, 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 बैठो। हम खड़े नहीं थे। जवन तार लपेट है, जान मतलब चमगा दूँ। सुनो माधव भैया। तारवा काट दी। सुना, गप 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 सुनत रहे हो, या जब देखो तब अरे सुनाओ तू, जहाँ पहुँचो तो तहाँ नातेदारी बन जा। सुनो। सुनाओ, सुनाओ। 35,000 और फिर 25 रुपया और भवा। ये 35,000 25 कस के बा भैया? सुनो, बड़प्पन वाली बात है, तोहार 25,000 छोड़े देते, तोहार देही दसा देखे हम 25,000। हमार देही दसा 2500 रुपया लायक है? अरे, तब मने का हम 35,000 छोड़ के 25 रुपया ले जाए? अरे, 35,000 ये हम 1 रुपया ना दियो। सुनो, बताई लाइनमैन, हम 35,000 नहीं, 35 रुपया ना देबे। तारवा लेके पकड़, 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 डराए ना, पकड़। हैं? लेके काट ले। भाई, नहीं यार। लइटिया काट देबो ऐसे। अरे, देही दसा देख बात करो। दिमाग खराब है, लइटिया काट देबो तो ऐसे। रुको, शांत रहो। 44 टिप्पा के रखते गन बटन मारो, बहुत बहुत मरकहा है, बताया ना। ना, हम मरकहा ना है, सुनो पहले, ये 35,000 की बात करता हूँ। इज्जत करी थी। सुनो, ये 35,000 जौन तू काल लिखे हो का? ये हमरे जेबी में ना जाई। वो तोरे जेबी में जाए चाहे ना जाए, अरे हम 35 रुपया ना देबे, पियो चाय पानी। और लाइत है, मंगवाइत है, और चाय पानी पियो। तो वो तो हम पीबे करबे। और मतलब दूसर पानी की व्यवस्था है हमरे लगे, तो ये मैं करो कि चाय पानी की व्यवस्था रखा जाए। ठीक है, बताओ यार, छेना वाला की व्यवस्था ना है? हमको लागत है, तब खाई लीन जाए, चाप दीन जाए। सही? हाँ। अच्छा। 25 रुपया छोड़ दियो। 25 रुपया के? 25 रुपया से वो रसगुल्ला तो का? छेना 100 रुपया छोड़ दियो। 75 तू दियो। हम काहे देबे साहेब, आप दे दियो। अरे यार, यहाँ तू सुना दियो साहेब के बल पर छेना की व्यवस्था में लिखा है। है? तो तुरंत तो कहाँ से दूसर का पनिया मंगाई? तब कहाँ मंगावे? रुक जाओ, रुक जाओ। सुनो। हाँ यार, ये तो हर कुर्सी है, फंसा फंसा वाला ले हो। नहीं, देखो, यहाँ उठाए गए ले हो। अरे, चलो ठीक है, ये बताओ, जैसे हम 25 तो तुम्हारे व्यवहार में छोड़े देते भाई, तो जैसे देखो, देही दसा हम देखते हैं, बहुत तुम्हारी इज्जत देते हैं। नहीं तो सुनो, बताई लाइनमैन साहब, तो ऐसा है, तू इज्जत ना करो। अरे ठंडा। और तू 25 रुपया भी ना छोड़ो, तो 25 रुपया के जो है, तू टिप दे लो हमरे तरफ से। टिप ना, टिप दे। हाँ। और ये बताओ, हम कौन तुका चाय पानी व्यवस्था कराई? चाय पानी व्यवस्था है, जो दूसर का चाय पानी करो। दूसर का पानी है? अच्छा, तब ठीक है। खर्चा पानी कुछ है ना? हाँ, हम तो सुनो, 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 तोहार हम जैसे दूसर का पानी की व्यवस्था जो है ना, हमेशा याद रखबो। अरे सुनाओ पहले, दूसर का पनिया जाए। सुनो, यह काम ही कियो, जैसे जो 35,000 है, तो उन मना हो तू आज जमा कर दियो, तोरे लिए ये इतना छूट करे देते, और मर गए 2-4 महीना बाद। अरे, ओका हम हार्ड कैश, लाइन। ओका हम हार्ड कैश तुका अरे, दे। लाइनमैन बता दो, हम एक हमरे जेबी में ना जाए यार। भाई, तू हार्ड, सुनो, तू हार्ड कैश ले लो ओका, अब लिहाजा बैठा हो, तरवाई काट दे रहा हूँ, दूसरे तार पर लड़ाई यार, बैठो तो नाम तुका ले लो, हार्ड कैश तुका दे दी थे, और दूसरा अपने व्यवस्था करी तो पता है। हे भगवान, तेरी चलो लीला यार, गए, अपरंपार है। ए, सुनो, छेना व्यवस्था होई गवा। हम तो 400 खावे। हाँ। रुको, जोड़ ले दो। चलो एक बार। ए, कहाँ, कहाँ? कहाँ? वहरिया देखो साहब। वहरिया का देखो? अरे, तब मोर छोटा आवत है, मैंने देखो, डांडर करे बे। अरे, बेहो, अरे यार। का है मोटे भैया का? ई का हो? मोटे भैया ने कहा। तो तुम वो है बुलाए लेके यार, फिर कहाँ से रजिस्टर देखी? रजिस्टर ना देखो। सुनो, तार नाम है माधव प्रसाद मिश्रा। हाँ, बताओ भैया, मिश्रा जी। का? हाल बढ़िया है। आयो का सब काट पीट दो। हाँ। और दूसरा अपने व्यवस्था में देखो, यार, हम काट नहीं देवे, वो हम पहुँचाए दियो यार। अरे, हम पहुँचाए ना अभी दे। हमें डंडा ना देखा, हम डराए तो नहीं हम पहुँचाए ना दे। और रही बात डंडा के, नौकरिया हम कलिया छोड़े देते, नौकरिया है, भाड़ में जाए, बाकी तो हार हुआ है, तो ना, आज मान लो तोहार हम रिश्तेदार लाइ दे ना दियो हम। काली का कोई आई दूसरे लेके जाइए। चाहे जाए तो का बताए दो कि जरा तो सोचा हम का बताए देबे यार, हम बताए देबे तो कदे कदे वो वहाँ जाओ तो मुड़को मरते मारत हो, पटक पटक मारते चक्का खा जाते हैं आदमी। अरे हम सुनो, तो हम रिश्तेदार जन मुटको मुटको बार बार कहा था, दूसर कोई हो तो का बताए तब हम तुरंत। ठीक है भैया, हम जाए थे यार, तू का आया मेरे ऊपर सारा दोष देखा है। सुनो, ये वो भाग गया बाबा तोरे चक्कर में सुनो, फंस गया। बहुत बहुत बढ़िया चपकत है वो। जे चला आई, पहली बात तो कोई अइबे ना करी। तू नाच बाज में तू चला आयो रहा, और बाकी बताए दियो, का कोई ना आई, जैसे आवा तो तू ब्रिगेडियर होगा, सुनो पहले। पुलिस लेके आई है। 35,000 काट दियो का। हाँ, तो कुछ ना, नौकरिया छोड़े देते, तू आपन जाओ, बता दे, तो मोटको क्या ना जाओ, पटक के मारा थे, जब जब तू जाओ, तो का बताए? सुनो, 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 साहब। का होइगा, साहब? साहेब भागत अपना तेज का भाग गया? अपना भाग फट से चले, वहाँ बाघे मुँह मारे, कोनो मेरे दाँत बगलिया, तब निकल आए हैं। जौन मेर भैया डंडा ऐसे उठाए और नचावत रहे, यूं, यूं, यूं। जाए बता, अब्बे मारी। मिला एको प्रसाद? अरे यार, वो मोटकवा अतरा मोट है कि तो तू जान लो, कौनो मेर हमार जान बचा है। अरे यार, जैसे गयन और तू तो भाग गया, साहेब जानो बरंडा होइ गए। वो भैया, ऐसे हम खड़ा रही, ऐसे मुँह बनाए, ऐसे। अब कौनो खड़ा का रहन, वहाँ तो करकरान रहन। नौकरी भैया हम कालीन छोड़ के भैया हम पूरे गाँव मार ना सही पे। जहाँ जाओ तहाँ लाइट में जे जाओ ते उरियान के जान पड़ता है, जैसे हम कर्जा माँगे गए हैं, अपना ही रुपया माँगो लाइट के, अपना ही जानो कर्जा। बाप रे यार, वका मैं तो दिहवा देख डर लागत रहा बाप। ऐसे बस करो साहब, बस करो, पूरा बीपी प्रेशर हाई होइगा इतना तेज बताए बताए के। हाई होइगा भैया, बताओ, कौनो मेर जान बचाए। कौनो मेर के हम भाग के आए तो नहीं। अरे साहब। पूछो नहीं, क्या मुँहा देखते हो यार? ऐसे, ऐसे यार, ऐसे। बस करो साहब, बस तुमने खाओ, ताड़का बन गयो पूरा तो जान। अरे ताड़का कौनो मेर जान लो, जान बची ना। आओ चलो चली ना। और ओकरे बाद में, अरे यार, बड़ा भयंकर यार, बहुत बड़ा दबदबा है मेरे ख्याल से। कहो तो साहब, नौकरिया छोड़ दी हम। नौकरिया छोड़ दो, जान बची, लाखों पाए लौट के बुड्ढू, कौनो मेर जान बचा है यार। अरे कम पालो ना, चलो भाग चलो। चलो, भाग चलो, भाग। अरे देखो तो साधन देखो तुम्हारे पहन के।